दिन भर काम करत रहा, एक घोट चहियो ना देती। ए भाभी। हाँ। आई यार, चहिया दाई दे। हनाला चहिया दे, तो बताओ, चहिया दिन भर पियत रहत हो। का करी, तोरे ठंडी वंडी तो लागत नाई। 24 घंटा चहिया पियत रहत है, ला चहिया। का जानी कितना, अबे तक चाय बनाई थे, अबे तक इनकरा आलू कटा नाई। हाँ? अरे तो एक कई काम रहा, देखा तब उतना काम करके लौटी आवत है, तोरे समझ में आवत बा कुछ? लौटी आवत है काम करके, एको काम करे के ना, दिन भर वही रच के कुछ काम करके, वो आलू लेके बैठी है इनका बैठ के। तो अगर न बैठी रहा, तो भाई बूढ़ा आदमी हमका बोली, तोका ई बतावा। ये पागल बैठी रहा, वो बूढ़ा बोली। और और कमो जल्दी कर लेना। और कमो जल्दी जल्दी ना कर, तुम भी छोड़। चहिया पी ले जल्दी, ना जुड़ाऊ जाए। तब आलू छोली? हाँ, पी ले पहले। अरे राम हो राम, तो तोरे मियाँ जी खान के लोग ना आए। पी ले ना आए, तो कहीं जंतु रहे। हाँ, ला सब पी लेत ही। हाँ, पी ले। दिन भर के बाद तो का एक ए लोटा या दीदी, वो आई गई, भागी भागा, जल्दी जल्दी पिया। इनका एक लोटा चाय अगर बनाई दे दे, तो एक लोटा दिन भर पियत रही। बताओ, टकुआ तो को दे दे, पी ले पूरे। भाई देख ला, जुड़ान का चाय दे रहे हैं, तुरंते खत्म हो गए। हाँ, ला अपन। अरे लील लेबू तो का, एक लोटा चाय दे दे, जरता रहे तब लील लेबू तो का। अच्छा दीदी, देखा कितना जल्दी वो पिए है, पिए है, तोहला लागत है कि जुड़ान चाय ना दे रहीन। जुड़ान रहा ना? जुड़ान था, बर्तन टोकवा तोरे मुड़वा पर रख दे क्या? अच्छा दीदी, सही सही बताई जाओ जी, हमारे ओर से बोलो जी, रोना नहीं बोलते, ना ना धाओ कितना हुआ होता है। कि वो पछ जी लिहू, अब भाई, ना धोई है। आगे चाय पिए भाई, तू बताओ, बनाओ, बताओ, दिन भर चाय कमले मने पियावत रहे। तोहार ताई, तोहार सास ननद तोहरे ओर से रहत हिन, का करी ससुर, सास तोहार तोहरे यहाँ खाइन ना तब आई। अच्छा, बोला जिन ज्यादा, काम करा चो मारे। काहे बुरा लगा? जब ननद बताओ तो बुरा लागे तोहरे? हाँ भाई, बुरा लागे। हला ला, आलू काट ला। अबे चाहिए ना पिए, आलू देती हैं हमका काटे भी। चाय जल्दी दाल में आलू डाल दू। जाते तो समझ ना ही आवत बा। हाँ, दाल में आलू डाल जात है। के सब्जी बनाए एक घंटा बनौबू? तू रहा दू, तोहार जांगर आऊ खिया, हम बनाऊ सब्जी ओब्जी। हमार जांगर जर गया बा, तोहे पता बा? हाँ, जर गया बाटे। बन्नी मर गया ना, जोन जार के चला है। और का? मरी ना आई है, ठंडी जांगर जर गया। ये जरत बा, जुड़ाऊ का बा इनका चाय। हमार चाय देखा कितना जल्दी पिए है। हाँ, पी तो लेबे के, अभी तो ओकर जर दे चाय दे दे, इसी से कांपत रहबू बुढ़ियन की न्याय, हाँ? तो का करी? का करी? ओ, वैसे से करत रहत जब ना जाओ तो दबाओ। एक बुढ़ापा तोरे आगे तोरा फेंक दे। फेंक दे उठाई के गिलास, बता। मारू तुम्हरे देवरे जिंदगी नष्ट कर दो। हाँ। पूरे छितराए बाटी सामानों में, हाँ? और का, तो कइले हो तू, हाँ। दिन भर परी खेरत रहो। दिन परी। गोर का मिले, ओथा का मिले, तो आज गोर तो बाटू, का कम गोर बाटू? गोर तो बाटू, सहुरवा चाही, का करब, गोरैया या तो गोरैया लेबू, या तो सहुरवा लेबू, समझू? गोर एक मने चीजिया लेबू। गोर मने काम नाहीं करते। नाही, ये जाए करिया होइ जाए पूरा। करिया होइ गई यही। हाँ, सारे तोरे घर में एसी लाग बना नैहरवा में। और तो नैहर काम उम नाहीं करी। काम नाहीं करी। चार चार ठे भौजाई, 10-10 ठे कुल करत ही। हाँ, भौजाई के तो को खियाई नहीं है। चुपे चुपे कुल काम करत है, वो के तो को जात पर देखे दीदी बड़ी आई है। फोन तो कहीं पूछत रहा तू, का करत हऊ छोटका? ऐसे करत हूँ, देखा? ए, ऐसे फोन लाई लेबू। हाँ। हे, से का करत हऊ छोटका, जरे बूढ़ा ना देखाई। हाँ, का करी, छोटका बड़ा महाराज चली तो जात हूँ कूद कूद नैहरे दिन भर, महीना ना भीतर चली जात लप्पा से नैहरे कूद के। हम कहे तोहे दिक्कत हो जात है। दिक्कत हो जात है, हियाँ रहे चाहे कूद के नैहरवा चली जात हूँ तू तो। अब आज है ना, रहबै। देखिस कह दे रहत हूँ, जरात बाटे का तो नैहरे भाग जाबै। और का? उ तो बताए के थोड़ा जा, हम झटपट, झटपट, हम का कह जात है बियाह, कहावतो कहाँ ना आई आवत है। कैसे कह जात है, चल। मंगनी पट बियाह कह जात है, आई ही बड़ी आई नहीं। हाँ, तो ऐसे झटपट तैयार होए के चली जाए, तो बताए थोड़ा जा। हाँ। सोचत हूँ ना कि हमें बताए के जाए। आजकल जेठनियन ना बहुत बनत ही, नी ना जानती, मनी का तो सुनत ना होई लोग के, ना चली आई। आवत है, मैं बताई थे, काऊ बनी थे, हाँ? काऊ बनी थे। सुन बढ़िया लेबू बहिनी। हाँ, सुन लू बहिनी, बढ़िया आई। अच्छा, आलू काटा जल्दी जल्दी। वो सारी सारी आलू मंगाए हो, का काटा है इसको, जा। अब आई छड़ी रहे। आ देखो, कुल सड़ी सड़ी आलू को जब लोग कपार फेंकिया। इतना महंगा ललका आलू भा बाटे। अरे, तू सड़ी सड़ी आलू बड़ी ले बड़ी नहीं घरे सड़ा गला खात हो तब ना आए, बड़ी हमारे आई यहाँ है। सुगर फ्री आलू। आलू खात हो ना, बड़ी आई है। हाँ, जो मुँहा देखी सुगर फ्री वाला तो, हाँ। बड़ी आयु, जल्दी जल्दी करा काम धाम। जौनपुर के मंडी से आवत हमरे यहाँ। जौनपुर के मंडी से खाती है। और हियाँ से कहाँ आए बे घूरे कटवारे में से? इधर कोइरीपुर देखात है बार बार। कोइरीपुर। का तोरे हुआँ जौनपुर से जाए आलू लेके आवे? और का? बढ़िया आलू लेके आवे, नहीं लेके आवे, 50 रुपये किलो आलू बतावत जा। 50 रुपये किलो आलू के खात है, 20 रुपये, 15 रुपये किलो आलू बाटा ले गए। हाँ, चले ले बाकी आलू इतना महंगा बतावत बा। बूढ़ा पदवी अपने लिए थी, बूढ़ा में माना कि ते अपन उठा जनावा कि सासू पदवी लेकिन ते खा चलो, पूरा घरा लुटाई देबू का तू बड़ी तो बात हो के हट जाओ, ये बता देते हैं। ना तो पूरे बता देते हैं। ना बताई दे तू, ना तो पूरा तो हमका डेरात है क्या? कदे पूरा गाँव पहरा के देखा कितना आलू सड़ी बा। सड़ी रहे तो ओका काट के निकाल दो, तो हाथ ना भगवान दे हैं। छोलनी छोलनी काटत है, चक्कू के ना काट पावत है। छोलनी छोलनी काटत है, यहाँ बड़ी आई। चक्कुइया का तहार मुड़िया काटे भी दुबा का चक्कुइया? मुड़िया काट दे, तुम्हारा दुल्हवा कहाँ जाए? दुल्हवा कहाँ? दूसर मिल जाए दुल्हवा, तोरे जैसे मेहरारू पाए ओकर जिंदगी खराब हो गई बा। जा तू एक बार पूछ के आओ। हाँ। मरता भाई देखा हम घूरे। मारत ही, और पानी लेत ही बड़ी आई हूँ। हाँ। मुड़वा में से तोरे। ढाई दिन ठोक दी ना हमका, मुड़वा में से कौन पानी निकले बतावा? हाँ, निकले ना। हाँ। बड़ी आई हूँ। इतना बोलत कि हम मुड़वा में से पानी निकल जाए तोरे। हाँ। मुड़वा फोड़ देबै पे। वो लाल लाल चुए। हाँ, लाल लाल चुए। जल्दी जल्दी आलू काटा, बड़ी आई हूँ। काटत है, अब कितना जल्दी जल्दी काटी? दिन भर जब देखा, जब देखा तब फाने रही, जब देखा तब फाने रही। कल का सोचत ही, सोचत ही राधा चल के नहीं घरे, जल्दी जल्दी ना चल जा। जैसे ये चुकत पे चूल्हो बरबू? नाही। काहे ना बरबू? काहे बारी? तब कही दे अपने दुल्हा से गैस भराए नहीं, समझू? जा तू कह दे। हाँ, हम कह दे। अरे भी दुल्हा है, अब हम तहार अंदर खानवा तो का बने खियाई थे, गुबुर गुबुर खाए ले, वो गैस ये के भरवाए? कितना खाई थे, कितना खाई थे। इतना खाना खा भी कम बा। नहीं। कुल हरदिया उरदिया कहाँ रख दूँ आज? हमें क्या पता, बूढ़ा आए रहे, नाश्ता बनवे, आज जानत ही नहीं। नाश्ता बनवे बूढ़ा आए रहे, तू खाए लू बैठ के तो को अरे, आए रहे सबेरे में जानू, बतावत है भाभी, देखा कहू जिन जानू कि राधा कहीं है। आए रहे बहिनी, ले गई अपने बेटवन के बनाए के। काऊ? अरे पकौड़ी काट के ले गई, तो हो क्या पता? तो को ना दी? नहीं। काहे के? आज हम नहा ना रहे, सूर्य भगवान के जल ना दे रहे ना, हमें ना दी। हाँ। कहीं ना भाभी जी बताओ। हाँ। हाँ। अब तो तुम खियाए होई। कहाँ हमें खियाए, खियाए थोड़ा तो बताई। तब फिर? खाते बेटवन भी लग गई हैं। चला जाए दलियो भातो छुरई जो ले। लड़के पैदा के हैं, हम रोवत रहन। दलियो भातो छुरई ले जल्दी से। हाँ। अब मऊ से रच के कटोरी में घोर के और छोटकी ननदिया बना दी अपने। कल तो जाए बता देबू। चला जाए ना, हम तू तीनों जनी चला छान लेवा जाए। हाँ। चटनी पीस ले। हाँ। और चलिए टीवी वाले घर में खाए लेवा जाए। हाँ, ना, वो सीरिया बाटे। हाँ, चुप्पे से पीस लू चटनी, चलू खाए लू, ठीक बा? कहो छोटकी दीदी, अकेले अकेले पकौड़ी काट के बूढ़ा खाए लिहिन और अपने बेटवन के दसव दे लिहिन, तो हो ना लिहिन ना? ए तो दिन भर ललात रहत हिन, पकौड़ी खाए लिहिन, पकौड़ी खाए लिहिन। का ललात ये हाँ? दीदी हो ना लिहिन, देखा उनका बिटिया रहिन भाभी। हाँ, बिटिया रहिन तब तो का दे देती ने। देखा तो हवे। चला बनवा जल्दी चला। चुप रह तू, और ये ना सामने चिल्ला दे। अरे यार, अच्छा, दाना धान दे देन काकी। हाँ, तो दे देब ना रच के चार ठी। अपनो से खाए लेबे एक एक टाठी छान छान, उनको दे देब चार ठी, बढ़िया आई हूँ। अरे नहीं दे दे, अपने से पीछे हमेशा लड़त ही, तुम्हें का पता? हाँ, तो बड़का तो नहीं लड़ती, छोटका हमेशा लगी रहती। हाँ, तब दे देब ना रच के। रच के दिन दो पेट भर के दे। पेट भर के तेलवा रखे ऊपर। अरे चुप रहा, जात ही ना। हाँ। और था गूगल पे वो हमरे बाटे निकाल ले बनी। खटाइये कहाँ रखे बाटू घर में? हाँ, हम घर चला रखे ऊपर हैं। लेके आवत ही। ठीक बा, जा लेके आओ जल्दी से ना। हाँ। हाँ, जा बूढ़ा जी बताओ, जा जल्दी से। जाना तो दीदी, तहार माई ना अकेले पकौड़ी काढ़ी है, और न हमका दी, न भाभी के, न तोहका दी, न अकेले अकेल खाइन है, पूजा ना के है, उन्हीं तोप के रखे हैं। कहाँ जानता हो, जाए खाए को खाए लू, उनके लगा भगवान के, जौने के जाए नहीं आवे। अब हम सब पूजा करके निमक गए रहे, तो बूढ़ा ही नाते धई चली आई। अच्छा दीदी, बूढ़ा तो हम मानती ना है। काहे बेटवन के और हमका तो ओका तीनों जन ना मानती ना, सब जो कहा था तौन करत ही। अब जा पता लगावत हूँ। कहा तू दीदी ने, आज इहे आलू काट ले, पकौड़ी बने ले, जब कहीं का अबे तक तहार आलू कटा ना है, जब गैस खत्म हो जाए तब जाऊ अपन चूल्हा में आलू ना काटब, जा। काटबू ने बिहारे से मिल रही। समझू? काटे काटे ना तो जा, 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 ना काट। अब भाई कुल काटबू भाई, जब झोटी पार को मारत ना।